मतलब ई बा कि तू हमरे भावनाओं के समझ नाही पावत यहाँ। ई कॉलोनी तोहका मिले कैसे? नहीं आवत है। का हो प्रधान जी? का बा बे, पहिले हियाँ बैठ। अरे कॉलोनी उलोनी मिले कि ना हमका? तोर औकात कैसे पड़ी मुड़वारी बैठे के हमरे? अरे उ बैठ गए इतना गलती से। जूता मारब सारे ना गिन न पउब्या तू। अरे गलती से बैठ गए हैं। गलती से बैठ गया, जमीन बैठ, जमीन बैठ, ईटा ले ले। तोर औकात बा हमरे बराबरी बैठे के? औकात तो ना है, लेकिन बैठ गए। जूता गिरे, वोट पैसा के दे या, फ्री के ना दे या। अरे प्रधान जी, कॉलोनिया उलोनिया दई द्या, हमरा तनी सुन ले। कॉलोनिया? गरीब मनई यही, हाँ। कॉलोनिया हम लौंडा के नाई देइत है। हाँ। मेहरारू भेजा अपने हवेली पे। मेहरारू हमार ना है कि गर्लफ्रेंड ये है। हाँ, तो नहीं, नहीं पटाए ही। अरे, तो ओका भेजबा, तो ओका दुई ठी दई देबै। दुई ठी दई देबे? हाँ, हवेली भेजा, मसाज कराई। हाँ। हाँ, हमहू प्रधान है, जान ला, हमार बियाह भा नाई। रसिया प्रधान है, काहे के मतलब है? रसिया ना, पूरा गाँव के मेहरारू हमरे मेहरारू है। तहार मेहरारू? हाँ। इनका कुछ जुगाड़ लगावे के पड़े। का जुगाड़ लगउबे बे? ये डंडवा डाल दे मुहना में बही। अरे उहे प्रधान जी जवन है, तोहरे खातिर मेहरारू जुगाड़ करे के पड़े, तब कॉलोनी देब, हाँ, उहे जा कौनो फंसाए के लइके आओ, कॉलोनी तोर जौन मड़ई बा, बनवाई दे एक आध दुई कमरा। माल चाही फिर फंसाए के लाओ तो। कौन माल बे? अगर माल बड़ा के चाही। अरे सारे दुई कॉलोनी देवे 1,20,000, अगर चाही ना तो 1,20,000 में 12 दहम्मा 120 न। 1,20,000 में एको कमरा ढंग से ना बने। पहले बतिये सुनबे। हाँ। 24 पंचे 120। हाँ। 24 ना, 20 छक्का 120। 20 छक्का 120। हाँ, तो 20 ठी रसियन आई जाए। 6-6 हजार में रसियन विख्यात यहाँ से। अरे तोका 1,20,000 चली दे भी ना फालतू हम। माल त अगर टंच देबे त कॉलोनी तोका मिल जाए। माल अगर टंच ना रहे तो? टंच ना रहे, हाँ। तो तोका एक कमरा बनवा दे भाई। एक कमरा बनवाओगे? हाँ, पक्का। चला प्रधान जी, कोनो बुढ़िया उढ़िया तली आई थी ना, भाई क्या है? शांत रहो। हाँ। 16 साल के कोमल कली चाही। चलो ठीक है, अबकी कोमल कली दे देब, अगर हमका कॉलोनी ना मिली, हाँ। तो अगली साल तू जितऊ न पउब्या। अच्छा, तै जा। हाँ। ठीक है। नाहीं त जीते के नाम लेबे, जीत लेब रंगबाजी सबकी बार। एक ना प्रधानी पाएन, ये पेल देब 2 करोड़। रंगबाजी के जीत जाब गाँव में, केहू घरे से निकले न पइहैं। बतावा त अबकी बार केहू खड़े न होई देब सारे के। दिमाग खराब कर देता हूँ। हे, हे। अरे प्रधान जी नमस्कार। नमस्कार, पहले नीचे उतर। काहे बिना? तोर औकात बा सामने बैठे के हमरे? कस प्रधान। का बा? जब वोट लिए के रहा, हाँ। तो हमरे घरे घरे आया, आया कहत रहा कि वोट दे दा, हम सब भगवान भरे आज हियाँ नहीं बैठ पावत ही हम। हियाँ बैठे के औकात तोहार तब रहे जब प्रधानी चुनाव एक दिन रह जाए। अच्छा, एके मतलब लागत आपकी तोका प्रधानी ना जीते का। अरे यार, अबकी बार तोका सबे कैसे देखा, कनपटी बंदूक टंगवाऊ, वोट देबे। समझत हा कि नहीं? सब समझत हिला, अबकी रंगबाजी से प्रधानी जीतबे, हाँ तो? रंगबाजी सब मुद्दतन जब तक जियब तब तक प्रधान रहब। देखी त अबकी कैसे प्रधान होत है तो। अरे यार, तोरे जैसन ऐसे लौंडा तोरे ना। खिया आउबे त भैया देबे त कैसे तोका वोट देब बतावा? तोरे जैसन लौंडा ना, हम अपने अब जान ला काहे ना चाहते हुआ बांध के रखी थे। कुछो ना है, देखी त अबकी कैसे जीतबे प्रधानी तू। अच्छा काम बताओ ताई। काम यही है कि कॉलोनी वोलोनी मिलत ना बा हमका। कॉलोनी जितना आए रही ना, हाँ। सारा पैसा निकाल खतम धइले है। तो ऐसे करबे फिर कैसे जीतबे अबकी तू? रंगबाजी से। रंगबाजी से तो ना जीत पउबे। अरे यार, तोरे जैसा हमरो सबके भला देखबे, कॉलोनी वोलोनी देबे तब। ये भाई पहले तई कॉलोनी मिले ना। देख, जितना पैसा आए रहा, हाँ। सब निकाल ले। लैट्रिन के पैसा सब निकाल ले, कॉलोनी वाला निकाल ले, खड़ंजा वाला जितना, कम से कम 50 ठी खड़ंजा दिखाए है। और एक खड़ंजा एको लगवाए हा कि दिखाए ना? खड़ंजा पीछे 10 लाख रुपये मिले, तो 5 करोड़ ओका। एकरे बाद कॉलोनी के 2 करोड़, लैट्रिन के 1 करोड़, कितना होई? 8 करोड़। आ एकरे बाद, हे ई का कहथिन एका? ओ, गल्ला उल्ला। हाँ। सारा सब वही बिचाई जात बा, तोका सबे के का जरूरत है गल्ला के? कॉलोनिया देबे के नाही बताओ, बस इतना तो रख ले है बाटे। तोहरे चार तल्ला मकान बा, कॉलोनी का करबे तू ले? कहाँ चार तल्ला है? हम सब लिख के दे दे, हमारे गांव सब लोग संपन्न हैं, इसीलिए पैसा मेरे खाता में डाल दिया जाए। प्रधान टेंशन न ले, कैमरा लागा, सब रिकॉर्डिंग कैले बाटे, अब वहीं चलते तोका वायरल कर दी, जितनी तोरे सुनना, पहले हमार बतिया सुनबे। हाँ, बतावा। सारा सोशल मीडिया के चलते अब तुरंत नेटवर्क हैक करवाए देते सारा। तोहरे बस के कुछ नहीं है, लाइव चलता है। अरे लाइव चलत हो चाहे प्रूफ चलत हो, न थाने में तोहार रिपोर्ट लिखी जाए, कहीं न लिखा जाए यार, सब जेबा में लेके थाने होने के बाद जाए दे, लाइव चलता है भाई, पूरे एरिया में होइ गए। अब भाई पूरे गाँव तोरे आइ जइहें, तोरे घरे छेक लइहें तोका लाठी डंडा लइके। का ते हटा, एक ही मेहरारू आवत है, तू जा हियाँ निकरा, तोरे जैसन 72 लौंडा तेल मसाज करत हाँ, तो सब रिकॉर्डो होता है, मेहरारू को वहू जान जाए, वहू फोन पे जाए, वहीं टेंशन न ले। अच्छा, निकरा तू यार हियाँ से। हम जात तो अही, लेका भाई देखत है। ई बंदूक जात ही, जा। निकरा हियाँ से, भागा। सरवा कहानी बतावत रहा, तनी झूठ बोले त भाग गए ससुर, ना भागत न सरवा ई। ई जाए ससुर चाहे जौन करावे, लेकिन हम तो हियाँ फोन लगाइन देत ही। प्रधान हमका 4 दिन से बोलावत है, हम रोज जाए थे, कुछ काम वाम करते नाहीं देखी, आज केथा बिना बोलावत है हमका। सब काम वाम तो कइन लिहे ही। प्रधान जी नमस्ते। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। का भा? कैसे रोज रोज बोलावत है, कुछ काम वाम करबे नाहीं करते हैं। रोज रोज बोलावे के मतलब खाली एक्कै थी बा। का बा? मतलब ई बा कि तू हमरे भावनाओं के समझ नाही पावत यहाँ। ई कॉलोनी तोहका मिले कैसे? तो तोहरे भावना के हम का समझी बताओ, मड़ही में रहत ही, मड़ही चुअत यह है। तोहरे बा मड़ई, हाँ। एका हम जानी थी, गाँव वाले जानत हैं। हाँ, हाँ। बाकी एका अधिकारी ना जानते। ना जानते हैं। हुआँ दे हम लिख के भेज चुका हई कि तोहरे चार तल्ला मकान है। ई काहे बिना भेज करे? बगले तोहरे अंग्रेजी वाली लैट्रिन है। समझा हमार बात? इतना झूठ काहे बोले हा? पहले बतिया सुनबू पूरा? हाँ। एकरे बाद तोहरे दुआरे पार्क है, जहाँ तू घूमत टहरत यहाँ, और तोहरे थार, स्कॉर्पियो, फॉर्च्यूनर दुआरे खड़ी बा, और तोहका देखाए है तू अधिकारी यहाँ। बुढ़ऊ मार त फाट जाबे, इतना झूठ काहे बोले हा? इतना झूठ ई बिना बोलत ही, तू अगर हमरे भावनाओं के समझ ले, त सारा खारिज करवाए के दइ दी कॉलोनी, मौज करा तू। मुखिया जी, तोहार का कथन कि सब कुछ मुखियाइन समझिए, हम कुछ ना समझ पाउब। हाँ, त मुखियाइन समझत यहाँ, जा देखा मुखियाइन काजू बादाम के नाश्ता करती हैं। यार मुखिया, तू पगलाइ गया है का? मुखियाइन हमरे बाटिन कहाँ? मर गइन का? वो तो गइन। दइ देहा जहर, हमका लागत है। हाँ, जहर दइ दे, बुढ़ाई गई रही न, का करी तुन करब। ई तोहार ई टोट ना बोलत है, तोहार पैसा बोलत है मुखिया। हाँ, जानत जा, जब पैसा आई गए के बाद बड़ी बोली आवत। लेकिन तू अबकी हारी हो जाबा, इहो जान लेहा। तोहरे जैसन मेहरारू ने, हाँ, बहुत पीछे पड़ी यहाँ हरावे बरे। पूरा गाँव नहीं पड़ा बा। अच्छा। केहू घरे बाहर ना निकल पउबा जौने दिन वोट पड़े। हाँ। वोट वैसन सब खटा खटा खट, खटा खट मोहर मार के सील पैक गई। जीतू फिर पड़ ऐसा मोहर खटा खट, खटा खट फाड़ के बहाए उठे, समझा? तोरे जैसन आदमी ना 72 टिटहरा थी गरीब, समझत या ना हमरे सामने। मुखिया मतलब तोका गरीब के कोनो वो ना है परवाह ना? देखा कि गरीब के परवाह भाई, गरीब त हमहू रहे। हमार माई ने तोहरे सब घरे से रोटी मांग मांग पाले से हमका। आज बन गए प्रधान त मही देखत या हवेली हवेली चारू ओर जमीन लेत है, चारू ओर घर बनवावत है। केथा बरे प्रधान भाई तोहरे सब भी ने? तो टाइम चेंज होए, हमरो टाइम चेंज होए मुखिया। ना चेंज होए तोहार से, चेंज होए, हम लिख के दे दी कहत ही। अब भगवान होइ चुका है तोहार सभे के हम। जौन कहब उ होए। भगवान तो कुछ ना होइ चुका है, ठीक है? अरे जा, ई भगवान के सामने गिड़गिड़ा, पैरे में गिर जा, जौन कही ओका करा, त तोहार काम होए, नाहीं त घूमत रहा ऐसे। अब है ना पुलिस के लगे फोन लगाए के, अरे, उल्टा सीधा फंसाए दे, बुद्धि खुल जाए तो ओकर रेप केस में। रुका, यहाँ फोन लगावत है पुलिस। केथा बिना फोन जिन लगावा तू, हम खुद लगाओ। लगाई देत है फोन में। अरे हम खुद लगा ले फोन। तू बतिया ले। अरे तू ज्यादा फर्जी बकवास ना करे मुखिया। तो पुलिस उलिस जेबा में लइके टहरी थी, पता नहीं कई ठी रेप केस चलत या, कई ठी मर्डर केस चलत या हमरे नाम से। तू अबकी लेकिन पक्का हार जाबा, जान ले, ऐसे चलत है तो। सुना पहले, पुलिस, थाना, वकील, हाई कोर्ट, जौन जज, सब खरीद ले है, जेबा में लइके टहरी थे। 1-1 करोड़ फेंक दे, मौज करत ही आज। करा मौज, कब तक का करबे मौज? 10 ठी रसियन बोलाई थे। इहे करबा जिंदगी भर। का करी फिर? तू ही बतावा का करी? जौन तू कहा उहे करी हम। का चाहत हा मुखिया, सही सही बतावा हमका। देखा, हम चाहत हई, हमरे दिल के फीलिंग यही बा कि तू मिला रात की आज। रात की मिली? रात की का होए? रात की वही होए जौन तू अपने पति के साथे करत हू। तब तू देबा हमका कॉलोनी? तो का सोचत या फ्री मिले? मुखिया तू बहुत गलत है, बहुत गलत है, जान ले। गलत अही ठीक बा, भगवान नहीं, मुखिया जिन कहवा करा, भगवान कहवा करा हमका। भगवान तोरे साथे ना बहुत अन्याय करिहैं, जान ले हा। धरती के भगवान हम रोड पे ला देइहैं तोका भगवान भीख मांगे खातिर, रोड पे ना ला दे ना तो हम आपन नाम बदल देब नेहा। सुना पहिले, ई हमरे गाँव के जितना है घर ना, इनकर भगवान हम हई। अगर हम कहब त यही होए, ना त कुछ होए ना। चल ते अपने पति से बताउब हम। अरे जा तू, आदमी फादमी जेका भेजे कोई भेजा। पूरा गाँव बटोर के लेके आउब हम, तोहार पोल खोलब। यही एक एक गोली एक जने के मारब, एक लाश गिरे ना। यही तू खन के गाड़ा जाबे मुखिया जी, यही खन के गाड़ा जाबे तू। अच्छा एक काम करा, बरबरा ना ढेर के ना आवे, हमरे गुस्सा लागे, बंदूक निकाला, मार देब पट्टे से, खतम होइ जाबू 2 मिनट में। तोसे बहस करब बेकार, हम जात बात माने कोई माना नहीं जा तू। तू ही पसरा रहिए, हटे जिन, हम बलाइ के लेके आवत ही अपने पति का। जा निकल रहिए से। दिमाग खराब कर दिया, बात माने कोई बात माना। कॉलोनी चाहिए इनका, कॉलोनी सारा पैसा हम खाई जाए, अब इनका चली कॉलोनी कहाँ से देई? अगर बात माने चला निकाल दे दे 2-4 लाख, जा बनवाइल तू। करा दिमाग खराब तू सबे। संतोष, ए संतोष। का भवा, काहे चिल्लात यह? तनी से एक बात सुना हमार। बतावा। ई मुखिया जौन है ना, कॉलोनी देत ना ना, सब पैसा खाए जात है और हमसे छिनरा के बात करत रहन ही। ओके, इतनी बड़ी हिम्मत सारे के? हमका कहत रहा रात में आवा। रुका सारे के भाई, हम पूरा गाँव लेके बुलाओ चलते, उनका सारे कार मरवावत ही हम। रुका, बैठा तू ही। जल्दी बुला के लेके आवा। रुका, आवत ही। प्रधनवा सारे इतना बड़ा छिनरा निकल गया, हमका समझ ना आवत है। सबसे पहले शिवम को बताई हम। कहो, ए शिवम भैया। का बा हो? तनिक बहरवा निकलता यार, रजऊ। का बा यार, बहुत चिल्लाता है। यार, जौन प्रधान है। हाँ, हाँ, बतावा। सार बहुत छिनरा है काई। और का, आज जाना का? यार, ग रही हमार मेहरारू से ऊ मांगे कॉलोनी। हाँ। वो सार छिनरपन करता है, कहा था रात का आवा। यार, ऐसे ऐसे लंठाई करता है हमरे साथे। चली का आज? चला यार, दो तीन जने। चली, रुका, डंडा ले ली, बताई, चला। चला। गर्मी में काम करत करत उबियई लग जात है साला। भैया, हियाँ का करता है तू? कुछ ना यार, ये भूसा बटोरत रहे भैया। चला यार, प्रधानवा सार आजकल बहुत रंगबाजी पेलता है, चला आज ओकर भवा का बताऊबे तो? यार, उ सार बहुत बड़ा छिनरा है, हमार मेहरारू करी कॉलोनी मांगे, हाँ। उ सार कहत है कि राती का आवा, तो वो कॉलोनी मिल जाए। हाँ यार, हमहू ग रहे कॉलोनी मांगे, जानता का कहत है? कहे अपने मेहरारू भेज दे, तोका कॉलोनी देब। हम कहे हमार मेहरारू के ना यार, कहा अपने गर्लफ्रेंड भेज दे, तोका दुई कॉलोनी देब। सार छिनरा यहाँ एक लागत कुछ करे पड़े। एक एक कान बजावे के पड़े। अगली दाएं तो जीते ना दे के है। चला। चला। पूरे गाँव वाले के लगे चला। चला। सारे का आज बैंड बजाए दिन जाए। अरे बुढ़वा। हाँ भैया, या, अरे बुढ़वा। ए, प्रधान, उठ, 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 या, ऐसे मुंह में घुसी दे भाई। तू तो कहाँ आ गया भैया? का भा, कौनो बात है क्या? ज्यादा रौब कहाँ चढ़ा है? का भा? उठ के बैठे बताई। हम के हई? उठ के बैठा। मेहरारू के साथे सोचत है। हम के हई? कहाँ आई हई? तू है प्रधान, भूल गया का हो? हम प्रधान हई? ये गाँव के मुखिया है तू। हमका नाहीं मालूम है भैया, तू सब के है? एक धोती उतार सारे, धोती उतार, उतार सारे धोती। तू सब के है, बताउबे तब तो। उतारा, जब चिन्हते नहीं यार। वही जवन आए रहिन ही कॉलोनिया मांगे। के आए रहा, हम नाहीं जाने था। एक धोती उतारा, सब समझ में आए भैया, उतारा एक धोती। जाने भैया। उतारा, उतारा। उठ, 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 उतार सारे धोती। बताउबे तब तो। ई सार लागत है पागलपन का नाटक करता है। हाँ, उतारे के धोती तो सार बोले भाई, उतारा। अब मार खाए यार, उतार सारे। कॉलोनी उतारा सारे धोती। उतारा बताओ, चड्डी। सारे का। तो का बनाए पहने यार? कहाँ इज्जत जे, सबके इज्जत लेता नहीं सारे के, उतारा। हम के है, हमका मालूम है ना भाई। अब भाई मालूम चले, रुका, धोतिया उतारे तो बताई। अरे यार, यार, चक्कू ला बताई, चक्कू दे। ला, काट ले सारे। नहीं यार, नहीं, नहीं, नहीं। मैं खोला फिर, अपने हाथे खोला तू अब। रुक जा। रुक जा। रुक जा, हाँ, सर। आज हम प्रधान है, याद आ गया। हाँ, याद आ गया। याद आ गया, याद आ गया। हम कहा था ही ना, हाँ, कहा सारे। हम तोका तने पूरा पैसा दे देता ही, अपन गाँव छोड़ के ला जाते ही भाई, हाँ, प्रधानी ला, ला, जल्दी ला, जल्दी ला। गाँव में रहे रहे है ये ना यहाँ। मार के गाड़ लाल कर दे इनका। इनका क्या कॉलोनी है? इनका तो भाई पूरे गाँव कॉलोनी बांट दे, हमसे कौनो मतलब नहीं। भैया जानता है, अपन गर्लफ्रेंड भेज दे, दो कॉलोनी दे भाई। 10 करोड़ काट भी ले जा। हमारे 10 करोड़ काटे सुना। छिनरा प्रधान, तू गाँव में रहे ला है ना यहाँ। सारे गाँव में रहे। मोबाइल वोबाइल सब धइ ले। चड्डी ना पहने भाई। चड्डी ना, चड्डी उतारा सारे के। बचाओ भाई। तब नहीं देखे है, तब मेरे गर्लफ्रेंड को दूध कॉलोनी दे दे। सारे के मार भैया। गाँव में प्रधनवा रहे ला है ना, छिनरा है। भाई सारे। चला। सारे अबे जौन कहबू देबे। तोरे लगे का बचा है बे? अरे घर दुआर पर दुल्हन के नाम लिख देबे हम। कुछु ना है सारे, सब हम निकल, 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 निकल। भाग सारे। सारे दोबारा आ गया ना, नंगा कइ देब। इनकर घर और अब कब्जा कर लेवा जाए। हाँ, सही कहा। अब इनका रहाई ना देवा जाए, दोबारा देखाए परिहें ससुर, इनके गोली में दाग देवा जाए। पूरा गाँव हमरे मुट्ठी में है। मुट्ठी में है। आवा मुखिया प्रधान जौन छिनरा है, छिनराई करत, ओके करवाई ससुर। चला जा अपने अपने घरे, बाद में एक एक कमरा एक बाँट लेवा जाए, सारे जो घर दुआर। इनका भजा लीन जाए, चला जा। ला, अपन चला ले। स्टेट बैंकिया में। मोबाइल ये धइ ला भौजी तू।